अरे दोस्तों से दोस्ती, दुश्मनों से दुश्मनी, ये दुनिया की रीत है, यही हमारा गीत है। ओ ये दुनिया की रीत है, यही हमारा गीत है। ए सारे सुखवा, अस नाय बे, अपने सबके दूसर रीति बा। कवन रीति हो काका? सुन, बतावत हई। अरे अपने तो जिंदगी के बस यही सपना, राम राम जपना, पराया माल अपना। अपने तो जिंदगी के बस यही सपना, राम राम जपना, पराया माल अपना। अरे सुखा, जब तक ई मोटकी के लगे रुपया बा, तब तक एका पलझाए पलझाए बेवकूफ बनाए बनाए खावा जाए मस्त, रोजे पकौड़ी गुलगुला छनवाई के। ओकरी बाद जैसे एकरे लगे रुपया खतम होए, अपने सब एक बारी होई जावा जाए। हाँ, हाँ, काका, बस और का चाहिए है, तो अपने सबके जिंदगी के मकसद है। गाँव में सबके घरे झगड़ा बझुआवा, ओकरी बाद जेकरे लगे रुपया रहे, ओकरे यारी दोस्ती कइ लिया। अबे सुखवा, अरे झगड़ा बझावे में बहुत मजा मिलत है, जान ले। करेजवा एकदम ठंडुक होई जात है। हम तो जान ले अपने 80 साल के एक्सपीरियंस में कम से कम 100-150 मेहरारू मन से धुम झगड़ा बझाए दे होब। 200-300 तो पटीदारन में झगड़ा बझुआए देन अपने टोला मोहल्ला में। अरे ये जान ले झगड़ा बझुआवे में बहुत मजा आवत है। अरे बड़ा मजा आवई हो, बड़ा मजा आवई, झगड़ा बझावई में बड़ा मजा आवई। ई के फोन करेला? ई तो दुल्हनिया फोन करती बे, बे सुखवा। हाँ, उठाई देखा हो छेदी काका, भौजी कुछ और सामान मंगवइया है का? हेलो, हाँ दुल्हन। हेलो, हाँ छेदी काका। हाँ बताओ दुल्हन, बतावा का बा? अरे हम पूछत हई कहाँ आया, छेदी काका बजरिया से लौटा है कि अबहीं नाय? अबहीं कहाँ बजरिया से लौटा है दुल्हन, अबहीं तो जाता है ये हमारे सब, अब साइकिल से जात है, थोड़ी टाइम लागत है। अच्छा तो ठीक बा काका, फिर देखा वो पनीर और मटर ले आया, ओकरे साथे 1 किलो ले आया रिफाइंडिया जाने, हाँ पूड़िया छाने के बा। और 2 किलो बेसन ले लिहा, बेसन कचौड़ी बनाओ। हाँ, अच्छा, अच्छा, ठीक बा दुल्हन, ले आउब, बेसन और ले आउब। सही प्लान बनाए, यहाँ कचौड़ी बिहान बनाए दिया। बड़ा दिन होइगा, हमहू कचौड़ी उचौड़ी ना खाए है। ठीक बा, ले आया काका, बेसन बिहान बनाए दिया, कचौड़ी खावा जाए मजे से। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अच्छा रखा, अब साइकिल चलावत है, नहीं तो एक्सीडेंट वैक्सीडेंट हो जाए। हाँ, देश भर के गाड़ी घोड़ा आवत जाता है, एक हाथ से साइकिल नहीं संभरत। अच्छा, अच्छा, ठीक बा काका, जल्दी से लेके आया सामान को लिए। हाँ, ठीक बा, ले आउब हो दुल्हन, बस तू तैयारी बनाए रहा, हमें सब बस अब 10-15 मिनट में लइके आवत है। ठीक बा काका, ठीक बा, रखत हई। हाँ, रखा, रखा। सुखे बेटवा। अरे सारे, आज मटर पनीर खावा जे, बिहान कचौड़ी के प्रोग्राम बना बा। अरे वाह काका, तब तो मजा आई जे यार। अरे अपने तो जिंदगी के बस यही सपना, राम राम जपना, पराया माल अपना। राम राम जपना, पराया माल अपना। अरे सुखा, हो केकइ मेहरारू आ बे, वो अहरा हम खड़ी बा के झोरा झंखड़ा लइके? अरे काका, ई तो राम खेलावन के दुल्हन हुए। यहाँ का रही हम करती हैं, ये के का गोरती हैं? रह जा, रह जा, साइकिलिया रोकी तो देखी का बा। अरे का हो राम खेलावन के दुल्हन, हियाँ रही हम का करती है? कुछ ना छेदी काका, बस बाजारे जाती रहन, का बताई, आई के लही पैदल जाती है, वही देखत रहन के आवत होए साइकिल वाइकिल लइके, गाड़ी घोड़ा बैठा लिए थे, हम बजरिया तक पहुँचाए दिए थे। अब घरे से पैदल आवत है, बाजारे तक जात जात तो हमारे गोड़ हाथ पिराए लागे। अरे दुल्हन, हमारे रहते हुए तू पैदल जाबू बाजारे, तू जैसे बात किहू, तब तो छेदी के रहब गाँव में बेकार बा। चिंता ना करा, आवा बैठा, हमरे साइकिल तुहका पहुँचाई दिए थे बाजारे, हमहू चलते बजरिए। कहाँ बैठी छेदी काका, पिछवा तो बैठा है सुखे भैया। अरे सुखवा छोड़ा, सुखवा सार पैदल आए जे। हाँ, जवान मनई बा, चला आवा बैठा तू। ए छेदी काका यार, ई का कहत हा? मेहरारू के देखते भरे में तोहार सब दियारी दोस्ती भुलाइ गया। जा काका, तू जैसा हा। सारे होता सुखा, सारे अब कहाँ केतना दूर बा बजरिया, आराम से चलाओ कूदत फांदत सारे। देखत है मेहरारू का पैदल चलक सही नाहीं लागत है। बेचारी केतना मेकअप सेकअप करे बा, चश्मा लगाए बा, पैदल जाए केतनी बेइज्जती होए के। या काका, माने के परे एक नंबर के हरामी हा तू। उतर, उतर सारे, आवे पैदल देते, दिमाग ना खराब कर। हाँ, आवा हो दुल्हन, आवा बैठा, बैठा, चला पहुँचाई देत है बजरिया तुम्हें। अरे काका, तू तो बहुत बढ़िया मनई है, माने के परे। हाँ, बैठा, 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 जल्दी चला पहुँचाई देई। बस 5 मिनट में अब तुहका बजारे पहुँचाई देब की। बैठी हो दुल्हन? हाँ, हाँ, छेदी काका, बैठ गए, बैठ गए, चला। अच्छा, ठीक है, तनी कैरल बढ़िया से पकड़े रहो, हाँ। नहीं, राहे में इतना गड्ढा गुड्ढी है सारे, बहुत रोड बेकार होइ गई बा। हाँ, हाँ, ठीक बा काका, चला, चला, हम पकड़े है तुम्हें। हाँ, ठीक है दुल्हन। हाँ, चल मेरी धन्नो। हाँ, तोरी बुढ़ऊ कैसी तैसी। हाँ, तोहार बताइत हम। मेहरारू के बैठा के सारे बड़का हीरो बना है ना। हाँ, तोहार सब सारे कलाकारी निखार दियब। अरे, जैसे हमारे घरे में सारे झगड़ा बजाए है, तोहरे घरे में हम झगड़ा बजाउब बढ़िया वाली। राम नाम कई भजनिया बड़ा नीक लागई, बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई। राम नाम कई भजनिया बड़ा नीक लागई। ए बूढ़ा, ये बैठ के कंठी जपती है तू? अरे बुढ़वा सार कांड करत बा बड़ा बड़ा। कांड? कौन कांड भैया? ए बूढ़ा, तुहका कुछ पता बा है कि नाय? ऐसे छुट्टे छोड़ दे, का बुढ़वा जहाँ जात बा सार अपने मन के करत बा। यही निहार रहे तो तुहू के एक दिन बुढ़वा सार मर्डर करवाए दे। ले आए दूसर मेहरारू रखे, हाँ, हमें तो यह जनाए पड़त बा। अरे बनवारी बेटवा, काव करत हई, काव कहत ह तू भैया? का कहत हई? बुढ़ऊ के कुछ खोज खबर लिया थी अक्कौ दिन? कहाँ रहते शायद, कहाँ नाय, कहाँ जाते, कहाँ नाय? घर तो आवत भैया, संझवा के रहते, हाँ, लेकिन दिन में शायद थोड़ी कमाई रहते घर। हाँ, तो वह तो कहत हई। सुट्टा साँड़ होइ गा बा बुढ़वा शायद। चलावत बा दूसरे मेहरारू चक्कर, हम बता दिया था तुहें। का दूसरे मेहरारू चक्कर चलावत है बुढ़ऊ? अरे वनका बुढ़ऊ के तनी हिम्मत, हमारे जीते जी दूसरे मेहरारू चक्कर चलावे चला है, ये बुढ़ऊ तिमवे पगलाई गा है का? हम तो कहा कि तुहें समझाए दिया था, बुढ़वा कंट्रोल में कइ लिया ना है सार, एक दिन बहुत बड़ा कांड कइ दे। हम तो कहा थे, डरा थे, तुहका कुछ ना कइ दिए, मार मराए ना डारे। अरे ऐसे कैसे हम तो बुढ़ऊ कुछ कइ देंगे? चलो तो कहा भाई बुढ़वा, अब बाटे आज उनके बताई थे, हम भतरा उतारी था या काटू के। भाई तो कही, ये शायद कहाँ ये लाए चला जात है, दिना भाई कहाँ रहा थे, घुमंडा मारा थे। हाँ चला काकी चला, अरे हमरे बात का विश्वास न करा तो हला तुमका रंगे हाथ दिखाई दी। दूसरे के मेहरारू सार साइकिल पे बैठाए के टहरावत है, बाजारी घुमावत है, चाट चाउमीन खवावत है। चला, चला तो बनवारी बेटा, देखावा तो कहाँ है ये, है ये काटू बुढ़वा, आज इनका बताई तो हम। हाँ, लाई लिया, लाई लिया, डंडा वंडा लाई लिया, काठी वैसे वो ना समझाए इस काम चले। डंडा से ना, हम उनका चप्पल लाई लिया था, जूता चप्पल परे तब उनके सही हुए। बहुत दिन होइगा उनका प्रसाद नहीं मिला बा ना, यही से ज्यादा बढ़ गया है। हाँ, चला काकी, चला, चला, आवत हो, चला जल्दी, चप्पल वाला लिया, चमड़ा वाले चप्पल ले तने जब पड़ाई ना, तो कुछ दिन तक याद रहा सरऊ का। हाँ, आवा काकी, आवा, फॉलो मी। वैसे दुलहिन, ई करिया चश्मा जौन लगाए है ना, एकदम बहुत मस्त जमत बा तोहरे ऊपर। हीरोइन लागत है एकदम हीरोइन, हेमा मालिनी जैसे। हाँ, हेमा मालिनी के नाम। हाँ, ये काटू आज तोहका हम हीरो बनाई थी। अरे, अरे, बूढ़ाई का करती, अरे, पगलाई गए, हाँ का? अरे, का कह देला भगवान, काहे अंगार भया? अरे, बड़ी भाई हो, अरे, हथवा छोड़ा बूढ़ा, हथवा टूट जाए, काहे हथवा ऐंठती हा? अरे, बड़ी भाई, का होई का हो? हाँ, काकी मारा, मारा सारे के, का वैसे नहीं सुधरे। ए, ले बुढ़ऊ। अरे, बड़ी भैया रे, दैया रे, बूढ़ा काहे मारती हा? अरे, रे, अरे, का होई का?